कहाँ गए रे? का हुए बे? थोरक तमीज से बोलो, ई कवन भाषा हुए तोहार? कहाँ गए रे, ई कवन भाषा हुए तोहार? अइसन है ना, हम तमीज से बात करित है। तो जान लियो, हमहू तमीज से बात करित है। अच्छा, बकवास बंद करो, चाय पियाओ। लाओ, पैसा लाओ। पैसा दइ के चाय पियब, हराम के नाई मांगित है। नाई, पहिले चाय नाई देब, कहूँ चाय पी के भागे लागो तब। बहुत नीच आदमी हो यार तू। मालिक लोग से बार बार कहित है कि नौकर चाकर ठीक ठाक रखा करो, ये सारे अइबहन का ना रखा करो। अच्छा, हलो, पी लियो। अब हम्मे नाई पिए क है तोहार चाय। काहे? मन नाई कहत है हमार, और काहे? अबहिक तो मांगत रहे हो। अब इरादा बदल गए। यतना छोट मोट दुकान पर हम चाइये नाई पीत है। ई तोहार बहुत बड़ी भूल है। काहे? यही चाय के दुकान के बदौलत हमार बियाह होइ गए। ऊ कैसे? हमरे मेहरारू का ई सपना रहा कि हम वनही से बियाह करब जेकर बहुत ऊंचा कारोबार होए। अच्छा, तब? अच्छा तब नाई, तब हमार चाय के दुकान एक ठो पहाड़े के ऊपर रहा, बहुत ऊंचे। बस बताई दिहन कि हमार बहुत ऊंचा कारोबार है, पट्ट से बियाह होइ गए। अच्छा, बहुत सिफारिश करत हो तो पी लीत है। ई कवन चाय हुए? काहे, का भय? अरे यार, ई तो चाय कम पानी ज्यादा लागत है। तो ई तो चालू चाय हुए, तुहैं स्पेशल चाही का? मने तू हमसे मजाक करत हो का? मने तू हमार रिश्तेदार लागत हो का? अरे यार, अइसन चाय बनाओ ना कि मन खुश होइ जाए और शरीर में ताजगी आइ जाए और आलसपन दूर होइ जाए। अइसन है ना, हमरे हियाँ भैंस के दूध आवत है, नागिन के नाई। तू यार काम कम बतियावत ज्यादा हो। हम मरतौ कम लतियावत ज्यादा हन। केका? जे ढेर बकवास करत है जेका। हे भैया, चाय के पैसा न लेते तो बड़ा बढ़िया रहा। चाय एकदम ठंडा ही रहा जैसा पानी। हम हइये हई बहुत लाचार। देखे मा तो हट्ठा कट्ठा हयो, तब कैसे लाचार हयो? आदत से। झिनकू के बप्पा, एक पौआ दूध, चार पौआ पानी डारन है, चिनिया चाय पत्तिया केतना डार दी? झिनकू क अम्मा, चीनी डार दियो, चाय पत्ती डारे के कौनो जरूरत नाई है। चाय पत्ती बहुत महंगा है, वह के जगह पर वही रंग धरा है, वह डार दियो। तब्बे तो हम कही कि चाय कम लस्सी ज्यादा काहे लागत है। एक जने और कहिन रहा ऐसे हमरे गाँव के। अच्छा, तब का भय? आज उनके तेरही है और हमार पेशी। तू यार सकलिए से चाय वाला कम अपराधी ज्यादा लागत हो। बिल्कुल सही पहिचाने हो। तीन जन का मार के पिछुअरवा गाड़े हन, चार जन का तो पेड़े पे टांगे हन। मेन बिजनेसवा तो हमार उहे हुए, ई तो हमार साइड बिजनेस हुए। लेकिन देखे में नाई लागत है तुहैं, यतना दूबर पातर का है तू ना, जेकरे कम देखाए परत होई, ऊ तुहैं देखी न पाई। जेतना हल्के में लेत हो हम्मै ना, ओतना है नाई। देखो भैया, बुरा न मानेव, लेकिन तुहैं देख के अइसन लागत है ना कि जैसे नरेगा के मजदूर। अबहीं तू हम्मै जानेव नाई है, हम राह चलंतू मनइन के पूछ लीत है ना, "भैया नमस्कार, का हाल है?" तो वह सोच में पड़ जात है। ई काहे? काहे से जब केहू का चिन्हबो पहचानबो नाई, तुहैं केहू चिन्ही पहचानी नाई, पूछ लेबो, "भैया का हाल है?" तो आश्चर्य में नाई पड़ जइहैं? हाँ भैया, बिल्कुल सही कहत हो। सोचो, और जो कहूँ पूछ लीत है भाभी जी के का हाल है, तो कोमा में चला जात है। ई काहे? सोचत है कि के हुए, हम इन्हें पहचानित नाई है। और ई नाई जनते कि हमहूँ उन्हें नाई पहचानित है। वैसे तू हयो बहुत कमीना इंसान, लेकिन शकल से जितना लागत हो उतना हयो नाई। अइसन बात है तो सुनो, हमरे मेहरारू हम्मे कहिन, "का हो जान?" तो हम कहन कि आज हम्मे जान काहे कहत हू? तो कहिन, "जानवर शब्द बहुत लंबा होइ जात है ना।" अरे बाप रे बाप, हम तो कुछ और समझन। अब आगे समझो, तो हमहू कहन, "और कहो हमार रानी।" अच्छा, तब का भय? तब कहिन कि झिनकू क बप्पा, तू आज हम्मे रानी काहे कहत हो? तो हम कहन, अइसन है, नौकरानी शब्द बहुत बड़ा होइ जात है ना, यही के नाते। वाह रे दोसवा वाह, नहले का जवाब दहला से, बहुत सही। अइसन है ना, हमहू तुहसे कम तिनको नाई हयन। हम गयन अपने ससुरार, हमरे सासू जी पूछिन, "चाय लाई कि ठंडा?" तो हम कहन कि दूनो लइ आवो। ए जियो शेर, धरती बीरों से खाली नाई है, ईंट के जवाब पत्थर से तो दिहेव। दिमागी हम नाई, हमरे सासू अम्मा निकरी। ऊ कैसे? वही चहवा मा बर्फ डार के लइ आई। अच्छा, गरम ठंडा इकट्ठे। ससुरार वाले ऐसे होते हैं, हमरो ससुरार वाले ऐसे हैं। हमरे बुढ़ऊ फोन कइके पूछिहैं, "अरे भैया, हमरे बिटिया से शादी कइके खुश हौ ना?" हमहू कहित है, "बुढ़ाई गयो बाबूजी, लेकिन तोहरो मजाक करे का आदत नाई गवा।" अच्छा, और ई चाय के दुकान काहे खोलेव? सभे दारू नाई पियत है ना। बुरा न मानो भइया, हम्मे तो बहुत आश्चर्य होत है कि तोहार बियहवा कैसे होइ गए। हम बहुत बड़ा शायर रहेन ना, हम यक्के शायरी मारेन, ससुरार वाले दक्ष होइ गए हमरे ऊपर। भला हमरहू नसीब मा है उ शायरी सुनई का? लियो तुरंते सम्हारो। कुछ इस तरह जिंदगी साथ निभाएंगे, कुछ इस तरह जिंदगी साथ निभाएंगे, नौकरी नहीं मिली तब भी नहीं घबराएंगे। और दूनों जने लगावा जाई चाय के ठेला, तुम चाय बनाना प्यार से, हम चाय चाय चिल्लाएंगे। वाह भाई, कहूँ हम बचपना में ई शायरी सुने होइत ना, तो आज यह ना होइत। तब कहाँ होते हो? दफन होइ गए होइत। अगवा सुनो। अबहीं और है? हाँ, तब और का। बियाहे के दूसरे दिन घर से निकरेन, एक ठो बिलार आगा काट देहेस। हम रुक गयन। अरे बाप रे बाप, बहुत बुरा भय। तो सुनबो, उ बिलरिया वापस आई के बोली, अब तोहार बियाह होइ गए है, अब ऐसे बुरा का होई? वैसे एक बात कहें आपको, घबराएंगे तो नहीं? तू हम्मे फिर हल्के में लिहो लागत है। नहीं, हम आपको हल्के में नहीं ले रहे हैं। वैसे तुम्हें हमें देखकर क्या लग रहा है? तू हम्मे एकदम लल्लू लागत हो। और तोहार मोछ देख के ऐसन लागत है ना कि जैसे बतासा मही के चूंटा। ऐसन है ना, हम होई सीआईडी ऑफिसर। अरे, अरे, अरे साहेब, काव कहेव, काव कहेव? केवल हम ही नहीं, हमारी पूरी टीम आई है। ऊ का करे साहेब? तुम्हारे गांव के बगल वाले गांव में एक मर्डर हुआ था। तू तो साहेब यह मेर कहत हो कि जैसे हम ही मार डारेन है। उसमें ऐसा हुआ है, मरने वाले व्यक्ति के मोबाइल पर आखिरी कॉल तुम्हारा है, इसीलिए तुम पर शक था, तुम भी फंस रहे हो। साहेब, अब आपसे काव बताई, हम आज तक एक ठो माछी नाहीं मारेन होई, और मनई के तो बातै छोड़ दियो। लेकिन थोड़ी देर पहले तो तुम बोल रहे थे, चार आदमी को हम अपने घर के पीछे दफन किए हैं और तीन आदमी को मार कर पेड़ पर लटकाए हैं। साहेब, काव कही, इनके आदत खराब है, ये अपने आदत से मजबूर हैं। देखो, मरने वाले व्यक्ति के मोबाइल पर आखिरी कॉल तुम्हारा था, तो फंसोगे तो जरूर तुम। साहेब, ई बतावा जाए, जे मरे हैं पुरबहा के बगलिए, तो उनके घरा नाई है? हाँ, हाँ, उन्हीं के बगलिए घर है उनका। का है? साहेब, उनसे पूछा जाई कि ऐसन तो नाई कि पुरबहा हियाँ चार्जिंग पा दिहे रहिन हुए वही दिना। बात में तो तुम्हारे वाकई बहुत दम है। हाँ, उनके घर लाइट नहीं लगा है, तो वो अपना मोबाइल पुरबहा के यहाँ देते थे चार्जिंग पे। तो साहेब, इनके आदतिया बहुत खराब है। वह मोबाइलिया दीन रहा वही चार्जिंग पहिया, और पुरबहा इनके पे लगाए रहिन होइहैं। तो पुरबहा किस लिए फोन लगाती हैं इनके मोबाइल पर? साहेब, अबहीं कहेन नाई है कि इनके आदतिया बहुत खराब है। अच्छा, अच्छा, अब मैं समझ गया। लेकिन बनवारी जी, मैं आपको समझाना चाहता हूँ कि देखिए, इस तरह की हरकतें छोड़ दीजिए। मेरी जगह पर कोई दूसरा ऑफिसर होता ना, तो तुम्हें जेल में डाल देता। तुम्हारे मोबाइल से उस नंबर पर रात को 12 बजे कॉल किया गया है और उस व्यक्ति की हत्या हो गई, तो फंसोगे तुम ही ना। उ ऐसन है साहेब, हमरे मोटकी जवन नाई है, जिंदगी में पहली बार तो सही बात बोलिस है। उ साहेब ऐसन है ना कि उ मनैया रोजे मोबाइलिया चार्जिंग पर लगावत रहा पुरबहा हियाँ, और पुरबहा वही मोबाइलिया हमसे रतिये में बतुआत रही घंटा घंटा भर। और साहेब, काव बताई आपसे, हमार उमर बीता जात है, लेकिन हम आज तक अपने जीवन में एक ठो मूस नाई मारन है, मनई के तो बतिये छोड़ दियो। ऐसा है बनवारी जी, आपकी बात सही है, लेकिन ऐसा है, अपनी आदत सुधार लीजिए।